गोले गोले आलू मेरे, गोले गोले आलू मेरे ससुर लगते हैं, गोभी लगे ससुरानी, बताते जाना। काले काले बैगन मेरे, काले काले बैगन मेरे लगे हैं ननदोई, भिंडी लगे नंदरानी, बताते जाना। तीनों पतोहिए हमार चली गए अपने अपने नैहरे होली मनावे, तो अपने बिटियन का अब बुलाए दे, चली आवे उनहू सब जनी अपने अपने नैहरे होली मनावे। नाहीं तीनों पतोहिए रहिहैं तो हमरे बिटियन का आवे ना दिहैं होली इनका। नाहीं कहिहैं अपने अपने घरे मनावा होली, हमरे घरे ना आवे का जरूरत बाटे। तो अब तीनों पतोहिए नाहीं बाटी, अपने अपने नैहरे गए हैं होली मनावे। अब जल्दी से लगाई अपने बिटियन के लगे फोन, अब बुलाए ले, कभी चली आवा, दो चार दिन अब होली रह गया, मनाए उना ली तो जाओ। हेलो, हाँ बिटिया, कहत है बिटिया, तोहार भौजइयन गए हैं अपने अपने नैहरे होली मनावे, तू तो जनी ना हो चली तू अपने घरे होली मनावे। अरे माई, देखत रहू, आए रहे तो भौजी हरे केतना झगड़ा करत रही, जा अपने नैहरे, जा अपने नैहरे। ई खातिर माई हम आवत नाई बाटे, नाई भौजइयन फिर का कहथिन, पहुँच जइहें तो कहिहैं जा अपने नैहरे, जबरदस्ती भेजे लगिहें फिर। अरे बिटिया, इतना जिन डरा, तोहार भौजइये अबहीं ना अइहैं, उन्हन अइहैं एक महीना बाद, तब तक तू सबके होली होली मना के आपस चली जाओ। ठीक है फिर माई, अगर भौजी हरे एक महीना बाद अइहैं तो फिर आवत है तैयार होइके। ए बिटिया, बसंतो के लियाए आऊ, और लड़कियों के सबके लियाए आऊ, बनवत जाओ, खा ली जाओ गोझा ओझा खूब। ठीक है माई, हम बसंतो के लियाउब, लड़कियों के ले आउब। चला बहिनी, अपने बिटियन का फोन कर दी नहीं, अब बिटिया हमार तैयार हो आवत ही होइहैं। माई, अरे आइयो बिटिया, चंपा बसंता। नमस्ते नानी। अरे हमारे टकलू नतिया, नमस्ते। अरे बिटिया, तू दुन्नो बहिन कैसे एकदम दुबराए के बाटू, एकदम करिया दिखात है मुँह ना हो ना, खाना वाना नहीं खाए के पावत रही का? अरे माई, अब तो जनतिन बाटे, हमार ससुइया बड़ी डाइन बाटे, न कबो गैस भराए, न कुछु नाय, कहे वही चूल्हा पे बनवा, चाहे गर्मी हो चाहे ठंडी हो। तो बता माई, दुबराए न जाबे, मुँह करिया ओरिया न हो जाए, का मोटाए बे हम? हाँ रे माई, हमार ससुइया तो बड़ी चूहटिन बाटे, जितना कमाई कमाई भेजत ही, सब वही बिटिया खिया चहुया चहुया भेजत रहत है। मजाल नाय बा कि हमरे खातिर, हमरे बेटवा के ताई कुछ ले आए दे, जौन खसुआ फसुआ बनत है, साग पात उहे खाई दे। हम सबे कबो नीक नोहर खाए के नाय मिलत है, तबे तो हम सबे एकदम दुबराई गया है, एकदम करिया हो गया। हमरे टकल को देखत गया कितना दुबराई गया है। अरे बिटिया, यही खातिर तो तोका दुन्नो जनी के हम बुलाए हैं कि तोहार भौजइये तीनों गए हैं नैहरे अपने होली मनावे। अच्छा बताओ बिटिया, का खाब जाबू? उहे मंगाई खाए बरे। हे माई, बकरा खाए का मन कहत बाटे, ना होए बकरा मंगाई लिया तू। अपने ससुरे में कभो खाए के नाई पाए ही माई, मंगाई लिया तू, तो उहे बनवा जात है। हाँ माई, चंपा सही कहत बाटिन, ढेर दिन हमहू के होई गवा बकरा खाए, नाई मिला बाटे, तू उहे बकरा मंगा ले माई, 4-5 किलो खाए होई सबके तीन चार दाई। जानते माई, बकरवा के हड्डी हड्डी चूके में करेजिया ओरेजिया खाए में बड़ा मजा आवत है। हाँ रे माई, बसंतिया सही कहत बाटे, ढेर दिन होइ गया है बकरवा के हड्डिया चूसे, बड़ा चूसे का मन कहत बाटे, तो उहे बकरवा मंगा माई के। ठीक है हमारे बिटिया लोगन, अब होली के गोजा ओजा न बने, बकरे ले आउब, 5 किलो बकरे बनाउब। हे माई, कैसे न तू बनावत हो बकरवा? तोहरे हाथवा बड़ा महकत बाटे, बनावत बाटू। हाँ माई, बसंता सही कहत बाटिन, तोहरे हाथवा इतना बढ़िया महकत बाटे बकरवा, ई गम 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 पूरे गउँवा महकत होए। अरे बिटिया, एहमा लहसुन डाए ही, अदरक डाए ही, धनिया डाए ही, गरम मसाला डाए ही, इहे सब मसाला लइके सीली पे पीस के बनावत बाटे, उहे आटे इतना बढ़िया महकत बाटे बकरवा। अब तोहरे सबके जमाना में बाटे तो मिक्सर चली गया बाटे, मिक्सर में पीस के बनावत हो, यही खातिर स्वाद ना आवत। आ हमरे सबके जमाना में तो हम सबे सीली पे पीस के बनावत रहे हैं, हमार उहे आदत परी बाटे, तो हम सीली पे पीस के बनावत बाटे, उहे गम गमात बाटे। हे माई, ऐसन एकाठ गौनइये सुनौते, तोहरे मुँह ढेर दिन होइ गया है हमका सबका गाना सुने। पतोहिए भई फरार, बिटिवै डटल रहे। डटल रहे, डटल रहे, पतोहिए भई फरार, बिटिवै डटल रहे। ए नानी, बन गया हो तो हमका दे दिया खाए ले, भूख लग गया है हमारे। अरे हमारा नाती बन गया है। हे बिट्टी हरे, रोटिया ले थोड़ा और ले लिया ले। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, हम तीनों मिला चली गए नैहरे अपने। अरे बूढ़ा टूढ़ा अपने बिटियन का बुलाई के बोकरा का गोस बनवत खवावत बाटिन। हे बूढ़ा, ए, के कहिस तोका इनका दुजनी का बुलावे का? आ कैसे पूछ के बुलाए हो तुम? अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, माई तो कही वो सब गए हैं नैहरे, अउबे न करिहैं एक महीना, कैसे ना आके भौजइयन पहुँच गई। अरे चंपा दीदी, हमरे बड़ी डर लागत बा भौजइयन से। ए बड़की, अरे तो कहीं जाते नैहरे, एक महीना बाद आउब होली होली कइके, कैसे अब आके फाटा परी। अब हम लोग मुंह लगा के खड़ी बाटे बूढ़ा टूढ़ा, बताओ तू नहीं कहाँ बरे बुलाई हो अपने बिटिया का। अबे रक्षाबंधन के आई रही, खिचड़ी के आई रही, शिवरात्रि के आई रही, एक महीना रहे, 6-6 महीना नहीं बाटिन, अब फिर बुढ़ंचा में आई गई, फिर बुलाई ली अपने बिटिया का। ए बड़की दीदी, ज्यादा मया न रहती जौन अपने बिटियन का रोज, हम तो कहते ये ना वो खदेर दिया, उन्हीं के साथे जाए, रहे, रोज मया न रहे। कौनो त्योहार पर अगर हंस बता दी कि जा सासू अम्मा, बकरा ला दिया कि तो मुर्गी उर्गी ले आ गया, तो ना जा तू कहा तुम्हारा पैसा नहीं बाटे। बिटिया कैसे बोला कि बकरा मार के बना के खवावत बाटू? हमरा सबके दाएं तोरे छिन्नी आ जात है, आग लाग जात है पैसवा में, वो छिन्न हो जात है सब। मोटा काम नहीं के, कुकुता रहो। काहे ना बुलाई अपन बिटिया अपने घरे? अपन कमाई खावत है कि तोहार सब कमाई खावत बाटे? आई है हमारे बिटिया, इधर महीना का चार चार महीना रही है। तू सब जनी का करे अपने अपने नैहरे जात हूँ, तू सब जनी जिन जावा करा। ए बूढ़ा टूढ़ा, तोहरे बिटिया खाना तो रोज ना नैहरे पहुंची रही थे। अपना तो होबे करिए, उहे लेके तीन चार ठे लड़के होइए, चींगो पूंगा। सही कहा तो बाटू बड़की जिज्जी, इन्हों सब लेके बना बना चपावा, आइंदे बदलो को खवावा सारा दिन, ऊपर से कुल छिछुआ लेबर करे रही है। तू जुल्फैयो भतार काटा, केतना हमारी बिटियन का बना बना खवाई देती बाटू सब जनी। रोज रोज भतार काटिन पहुंची रहती, तो केतना बना बना इनका सब जनी का खवावे। हम बता दे बाटे बूढ़ा टूढ़ा, कह दिया दुनिया का अपन झोला झंटी उठावे, अही लगते कल से अपने घर निकल ले, हमारे घर रहे के जरूरत नहीं बाटे, केहू बनाए वाले के खवाए वाए नहीं का सब जनी का। जब देखा तब हर त्योहार बाकी नहीं रहता कि कौन त्योहार के नहीं आके पहुंचे होए। काहे बरे जाए मोटको, काहे बरे जाए हमारी बिटिया, हमारी बिटिया यही रही है, कतौ न जाई है। हे बड़की जिज्जी, ओ दाने से झोंटवा उखाड़ के बहियावा रहने, लागत बा ओइसे अबकी झोंटवा उखाड़ उखाड़ इनका सब जनी का बहियावे का परे, तबे ठीक रही है। ठीक कहत यहाँ बड़की जिज्जी ललका, लागत है सब जनी का लतिया उतिया के भेजाइन का परे, ये तरह न जाई है सब जनी। ए ललका दखिनाही, थकाई लागी।